बहिनी, कैसन रोवत हो आज रखी के दिन? हाँ? अरे हमरे दीदी। का भवा? हमरे भैया नाई। हमरे तो भाई ना आयन तो रोए सोए। चुप रहा। का करी बहिनी, केकर राखी बानी, भाई के हमरे नाई है। हमरे बहुत रोआई आवत दीदी। अरे हमरे भाई भैया। हमरे नाई है तो भाई नाई है तो केने रोए से थोड़ी न कुछ होए। हमरे रोआई आई बहुत, हम रोए लगे जानू बहिनी, का करी, बड़ा टेंशन तोहरे वाली हालत हमरे ऊपर, का करी, हम बैठ के रोई? तोहरे भैया नाई है, एक्को नाई है? नाही, हमरे भाई नाही। भतीज उतीज केहू नाही? तब ऐसे थावे हैं, तैसे तोहरे हुई भतीज आरी बगल के। नाही बहिनी, केहू नाही है, हम अकेले ही अपने माई बाबू के रहे। बबुओ हमार नाही है, माई बेचारी है, का करे? बहुत रोआई आवत बहिनी, का करी हो? रोवा जिन, चुप रहा। रोज को आज त्योहार है, सब खुशी मनावत हैं तो तू रोवत हो। तोहरे देख के हमरो रोआई आई जाए। नाही, तू जिन रोवा बहिनी, जाए दा। तू कैसे सुनात रहा, का हुआ? अरे रोआई सुनात, हम कहे आज रक्षाबंधन हो, बिना के रोवत। का करी बहिनी, जाना जियरम ना आग फूकत, ऐसन होत हमहू जाई रखिया बानी आई, लेकिन केका बनबू? चला छोड़ा जाए, हमहू त ना जात। आदमियो हमार इतना बेकार बा, छोड़ के गा परदेस, बतावा, 4 साल के दिन होइ गया, घरे नदी गाड़ू अउबे नाई की हैं। अउ केका देख के संतोष करी, बहुत रोआई आवत बहिनी। अरे ना यार, पैसवा कौड़ी देत हैं तभी तो आओ। कुछ नाई देते। एक्के हमार बुढ़ापा महतारी बा, उहइ देत हो, जौन बाबू हमार कमाई धरे हो, उही से खर्चा पानी चलाइत है। बहुत टेंशन हमरे बा बहिनी, कुछ बताऊ तू हमें, कुछ समझाऊ तू हमें, बहुत टेंशन आज हमरे फोने ओने से बतलात हन कि ना? फोनवा। हाँ, तकलीफ हमहू बा। अब तू रोज दू तकरे नाते का हमें ना तकलीफ बा, सबे जब जेकरे ना आइन भाई तकलीफ बा। अब अपन का करबू जब ना आइन नसीब का करी बहिनी, सबके केहू देखा पाँच पाँच भाई, केहू दू ठी, केहू चार ठी, केहू सात ठी। हमरे तोहरे किस्मत में काहे भैया ना आए रहे? जौन रहन किस्मत में तौन होई, अब रोए से ना होए तकलीफ, का रोए से, अंदर से हमहू तकलीफ बा। का करी, ऐसन जियरा पगला जात है, का दइया ना कहीं त कहाँ चली जाई। एक्कौ रानो पड़ोसे हमरे होते ना तबो जाइत बानी आई। लेकिन आजकल जेके बनबू, आजकल के जुग जमाना बहुत खराब बा दीदी। ई होए भूत कई दिहिन, हे ई कई दिहिन। छोड़ा जाए दे, नाई हन तो नाई हन। अब बने अंदर, अब हमें इतना तकलीफ, हम का अब रोई तब आज मियाँ हमार हमें मानत ना जानो। 4 साल के दिन होइ गया, अब फोनवा नाई करते हैं, का पता दूसरे के चक्कर में हैं, काहे के कबो फोन नाई करते। आज नाई रहतन तो मान ला हरदम याद आवत रखिए कि नाई वैसे भैया दूज होत है, वैसे दुखे तकलीफे काम आवत है, ओकर बात नाई बा। सही कहत हऊ दीदी, बहुत याद आवत आज हमरे भाई के। काश हमरे भाई होते ना, इतना शौक से हम जाइत राखी बांधे ना, का बताई। अब कितना हम खुशी होइत, कितने खुशी से राखी बांधित ना कि एकदम कुछ कही नाई पावत ही। का सब है कि बहुत टेंशन अंदर, लेकिन अब का करबू, जौन रहन तो होई। तब तू नैहरे ना जाबू? का करब जाए? माई वैसे मिली आवा अपने। जाबे दूसरे दिन जाबे, आज झूठो जाबे याद आए। सही कहत हऊ। और हम नाई हमरे होते न तो हम लियाई जाइत, हम माई से मिली आइत ना, रखिए बानी तो माई से मिल के आई तब के मतलब मन बहल जाते, लेकिन न जाए पाई हम। जाब ना, तू चली जा, तू काहे ना अपने माई से मिली आवा बहिनी। अब बैठा जा, बैठा। माइयो कष्ट होत है, हमरे बेटवा होते न, हमार बिटिया नौतिन राखी बांधे। अब महतरियो बेचारी के तकलीफ होत होए, हमार बिटिया अपने ससुरे पड़ी बाटे, बेटवा होते न तौतिन भाई राखी बांधे, कितना खुशी से महतारी खुश होतिन, भाई भौजाई खुश होते। हाँ, खुशी तो रहबे करती, भाई रहतन तो बहुत। आजकल भौजाइयन भले जर जाती हैं, जर जाती हैं, लेकिन भाइयवन तो खुश हो जाते हैं, हमार बहिन आई गई। हाँ, सही कहा। अक्सर तो ऐसे मेहररुआ करत ही देखत हूँ, लेकिन का करबू? बोला। अब तू रो। अब तू कही था कि अच्छा चुप रहा, अब बोलावत है, हम जाई अपने माई से मिली आई, तू बोलाओ तो हम उनका पकड़ के तब से हम रोवे लगे। आए ही बैठ जा। रच के आवा, इनका समझाए दो। कब से रोवत है, देखत है, अकेले बैठी है। जाते हैं। के रोवत है? ये नहीं देखत ना, कब से रोवत है, भाई ना है। भाई ना। अरे मेरे भैया। भाई ना है तो का रोवत हो? ए, आज जौन बैठा है तो नेवासा है अपने गाँव, तो भाई लगे ने। बुलाई का उनका? ओ भाई लगी है हमार सबके। बोलावा देखा। ए भाई, रजखिया आवे, इनका समझाई देता, कब से रोवत है। इनके भाई नाई है। का भाई? ए, इनका समझाई देता रच के, इनके भाई नाई है, कब से रोवत है। तो भाई ना है तो का दिक्कत बाटे, हम तो बाटे ना। काहे रोवत हऊ? अरे भैया। जिन रोवा। रोवा जिन। केके राखी बांधी? अरे भैया राखी बनबो। हमसे राखी बनवाओ भैया, हम तो राखी बांधो। हाँ, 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 हम बनवा ले राखी। सही बनवाओ, ना बनवाओ, बताओ। ना भाई, हम भाई राखी बनवा लेब हम। यही काट के फेंक दिया, हम राखी दिन राखी बांधब। हाँ, ठीक बाटे। सही भैया, सब तू तोरो भैया ना है ना? गोड़ धरत है। तू बांध दो भैया, तू दोनों राखी बांध दे जाओ। हे भगवान, देखा, हमार भैया मिल गए, हम राखी बांधब और राखी दिन को ठीक बा? मिठाई खियाई। तू तकलीफ न हो, कल तू राखी बांध दो। ठीक। हाँ।